अब हियाँ का मरत हो तू, मरे कौनो फायदा नहीं। तुहें सार सौ दाईं समझायन कि सोझे गाड़ी बुक बाय, बढ़िया स्विफ्ट डिजायर एसी वाली गाड़ी, ओमन जाके बैठ के बियाह कइ लियो। तब तू घोड़ी, घोड़ी, घोड़ी चिल्लात है, घोड़ी चढ़ के जाब। अब जाते ना ससुर घोड़ी चढ़ के, समझावत समझावत मुँह खियाइ गे कि ससुर हो, घोड़ी, गदही, हाथी, इनके कौनो भरोसा नहीं, कब बिदिक जाए। तब तोहरे बौरही गरी रही, तुहें सार गलत किहन हम विदेश भेज के। तो बौरान रहो, अब मेहररुओ गए, घोड़ियो गए, बियाहो गए, तमाम धनो हमार फूंक उठाए नैया। अब जा वह घोड़ी पकड़ ले, वह बैठ के चाटो ससुर नहीं कहे। बहुचट सारे, पता नहीं कौने घड़ी सौत पैदा होइ गई सा हमरे कुल मा, मारिस एकदम सत्यानाश कइ दिस तैं सारे हमार, एकदम कुछ बचबे न किहिस। चुप रहा बप्पा, चुप रहा ना, यही पेड़ में फांसी लगाए के मर जाब हम। अब यही लगा रे, कुछ कुछ ही कह डारा बेका बताए देई था। तू मुँह बंद कर लियो, हमरे तकलीफ के कौनो ओर नहीं है, कौनो ओर छोर है ये नहीं, कितना दुख हमें है, एका बताए देई था। अब एका खरती हम पुलिस में केस करब, मुकदमा लड़ब, कोर्ट जाब, जहाँ तक जाए पाइब तहाँ तक जाब, ऐसा न छोड़ब हम, एका बताए देई था। इशारा कीन कर रहा, वही झंझटी के दमाद के हुए, वह झंझटी के पूत ससुर वही घोड़ी के पीछे से उंगली कीन, तब वो घोड़ी भाग गया है। एका बताए देई था, वो नहीं बख्शब नहीं, वो नहीं पाताल से हेर के हम निकारब और हम करब कतल अब। हाँ सार, और तू करे लायक का हो? 7.5 लाख रुपया बियाह हम चौपट होइ गए, मेहररुओ न मिली ससुर। अब जाओ मुकदमाबाजी में हमार लाखों रुपया तू फूंक उड़ाओ। ई कुल कुछ नहीं, तैं सारे आपन डोरा डंडी बांध, झोरा झंडी ले निकल ले, जहाँ बैठ, जहाँ रहती तैं। निकल ले, मुँह न देखाई आपन तो हम, मैं 2-4 साल न देखाई, जका बताई देई थे। का होइ गे गिरधारी, घुटुरू काहे एतना परेशान बाटे? यनका तो सुनेन बियाह रहा, कल्हियाँ बारात रात लइके तोहरे सब गए रहो, एतना बढ़िया गाजा बाजा के साथ में। आज का होइ गे, काहे एतना तकलीफ में है? मेहररुआ कुछ मने खतरनाक है, खैतड़ी है, का बात है भैया? अरे का बताई दी काका, ई सार कलजुगहा पता नहीं कौने घड़ी सार पैदा होइ गया हमरे घर में। गाड़ी बुक कराए रहन हम, बीसन गाड़ी रही बारात जाए खत्ती, तब यह ससुर कहिन हम गाड़ी में बैठ के जाबे न करब, हम घोड़ी पे चढ़ के जाब बियाह करे। घोड़ी पे चढ़ के ससुर गए रहे बियाह करे, उ रहा का झंझटी के लड़कवा, उ सार घोड़िया का कोंच दिस पिछवा से, घोड़िया ने सार का लइके भाग ठाड़ भर। पता न रतिया भर सब हेरिन सार ये मिलबे न किहिन, और पीछे से लड़के नी लइके भाग गए। उ सिकहर में रहा कुल लंबे, अब ये सार ओका जान नाई पाइन, वह नाई चढ़ाए रहा। अब ये कुल दिन से गए, धनव से गए, मेहररुओ से गए, सार समझावत समझावत हम परेशान होइ गए, घोड़ी घोड़ा चक्कर में ना पड़ब, लेकिन यह सार या कहु बात हमार नाई मानी। लोप होइ गए। बड़े दुख के बात है, बताओ ये है, जब घुटुरू के बेचारू केतना दिन बाद बियाहवो तय भय, कुल बताओ, कुल एकदम मुँहा के आय के छोड़ लइ गए। ई तो बहुत ज्यादा गलत होइ गए। उ झंझटिक लड़कवा है सार उपद्रवी, वकर पहिलेन से कुछ माजरा रहा होई, और उ सब गढ़ा मथा रहा पहिलेन से, ना गिरधारी। अब यह सहे घुटुरू यका कुल के कौनो फायदा नाई है भैया। जौन हुए रहा तौन होइ गए। अब चलो घरे बैठो प्रेम से, अब अगले साल फिर कोशिश कीन जाई। अब लेकिन यह है कि घोड़ी घोड़ा वाला हिसाब किताब तो छोड़ दो। ना, ना चिरौंजी, ई तो तू गलत कहत हो। इतना आसानी से जाए दिए भरे खइये नाई है। यह मेर होय बताओ, मड़वे से मेहरारू लइके भाग गऊ। ई तो मतलब पराकाष्ठा होइ गई। ई जाहिलियत हो सोझ है सोझ। ये बताओ, उम्मीद में रहे कि आज मेहरारू मिल जाई, बियाह होइ जाई, और ऐन वक्त पर इनके बताओ लात मार के निकल गई। ई बर्दाश्त के बाहर है। चल के झंझटिक बुलाओ, एकर फैसला होई, एकर खत्ती पंचायत होई, थाना पुलिस तक होई, जवन हमसे हो सपरी तवन कुल करब। यह में नाई होत भैया। नहीं, नहीं काका, तू कै का लेबो? जैसे लड़किनिया का उ अपने मन से अकेले थोड़ा कुछ लइके गए होई, उ पहले से ओकर कुछ मामला चलत रहा होई, उ तय तमाम रहा होई कि यही मेर कीन जाई। तब एन्हे उ बरगलौते रहा, हम देखे बियाहवा के पहले में 15 रोज तक ये नहीं सथवा लइके घूमा है उ। वही का कुछ चली चाल रही, ये जान नाहीं पाइन कुछ। हाँ काका, सही में हम नाहीं जान पाएन, राम अब राम नाहीं जान पाएन हम। इतनी सुंदर लड़की नहीं रही, बताओ, निकल गया हाथ से हमरे। उहै कुल हम्मै समझाइस, उहै कुल हम्मै जतन बताइस, हम घोड़ी बुक कराएन, बताओ, बीसन हजार मइया। तब अब रागिनी न गाओ ससुर नहीं कहे, जवन कह किहौ, जवन हुए रहा तवन होइ गए। अब चल के बैठो, मुहारे अपना नाव लइके रो, हियाँ हमार बदनामी बेइज्जती न कराओ रही हम हियाँ बैठ के। जानो, चलो मुहारे पे यहाँ चुप है। ना, ना, गिरधारी यस है, जवान जहिल लड़का है और तकलीफ ओका बहुत ज्यादा है। ओका डांटो गांसो ना, नाहीं तब जनते हव आजकल जुग जमाना सब खराब है। यस है घुटुरू, तू चिंता न करो भैया, अब झंझटी के पूत का चाहे जहाँ वह लुकाए जाए, वन्है हेर के हम निकाल लियब। वन्है चाहे जवन करम करे के पड़े, हेर के जरूर निकारब हम। और निकाल के वनके ऊ दशा करब कि जवन वह कबो कल्पना न किहन होई। पेलई काका, समझते हइये नाई, जब मेहररुआ लइके चला गयो, और मेहररुआ वका चाहत मानत महात है, तब वकर दुर्गत दुर्दशा किहे कौनो फायदा नाई है। कानून वानून सब लड़किनी के साथे रहत है भाई, तू समझते हइये ना। घुटुरू यस है, अब खाली संतुअक है, एक चीज बचा है, वह तू करो। ई रोए गाए शोक मनाए कौनो फायदा नाई है। चलो घरे प्रेम से बैठो, 2-4 दिन 10 दिन तकलीफ रही, हम जानित है, लेकिन भाई उ तकलीफिया तो तुहैं सहे के पड़ी।